अरे हिलल रे, अरे हिलल रे, हिलल, हिलल भैंसिया पानी में, अरे पानी में, पानी में हिलल, हिलल भैंसिया, पानी में हिलल, हिलल भैंसिया। का हो बाबा, ई कवन गाना गावता? खूब हिलावता भैंस पानी में। कौन है रे तै? चीन्हत नाहीं है? तोरे गौना के पिछुअरवा जौन गौना बा। गौना पिछुअरवा गौना बा? गौना के नमूना जनता हमरे। हम कुछ करी, कौनो गाना गाई, हमार विचार आए भाई, हम गावत हई। ऐसे ही गौवा चला, हमहू के एक ऑर्केस्ट्रा प्रोग्राम मिले बा। अच्छा। हाँ, वही गावे का। अरे यार, छोड़ा ओका जाए दे। बहुत दिन से हमरे जिंदगी में झूरा पड़ गए। कितना के? माल के। कवन माल भैया ई? अरे ना यार, हम उधर कुछ कमाऊ करत देखा हमका। हाँ। हमका हे ही वाला मलवा चाही। ऊ वाला? हाँ। पैसे से ले, हाँ? अरे पैसे की बात करत, जितना पैसे उतना लागे, लेकिन झूरा पर के देवावा एकदम कंटासा माल चाहिए हमका। देवा दे को चाहिए, लेकिन बात ई यार, जैसे में आचार संहिता चलत है। आचार संहिता चालू बा? हाँ। अरे जय महाराज, जय महाराज। का रे? ई का? और माल चाही। का पूछला भाई, काले निकरा माल चाही, मार के भाई दार बकला भाई, मोहना देखा ससुर शीशे में जाए के, काली माई से कम ना दिखाता के है। बटवा दे तई? के के बटवा है तई? डाकू बिल्ला सिंह। अरे, तो बहन से बिल्ला सिंह बटवा है, कहा थे। जरा से अरे, माल पहले हमका चाहिए, कहाँ से आके रहा बीच में? पहले हमें चाहिए। एक काम, पहले पहले ले, कहाँ, ले। कहाँ से आए? तोरे घर के पिछवाड़वा। ए ससुर, हमरे घर के पिछवाड़े से, तुम्हरे घर के पिछवाड़े से, सारे कुल पिछवाड़े पिछवाड़ बा का? हाँ। बहा तू जरा बुझा दे भाई, चलो, मार ले जाए बुझे, मार। ए भैया, भाग ले जा रहा बाबा, मार रे। मार ले जाए बुझे, साधु संत मनई पास। तो कला नहीं कहे, माल है तो सराउ साधु संत मन आवत तोहर थे गाड़िया पर बोकला नहीं दे। कहाँ गए रे? कहाँ गए सर? आवत तो ओकर से बचाई, बोकला मार के नेर कौन ओर गए रे?